काव करी, काव न करी, कुछ समझ में हमरे आवत नाई बाय। एक हमरे लड़िका भा बाटे, ओकरे निकासन नगचाय आवा बाटे, बिहाने आए ओकरे। काव करी, भगवान, एको रुपया नाई न हमरे कि जाई हम साड़ी धोती अपनी बिटिया के ताईं सब कुछ खरीद लाई। ये हमार बलाए बा, दमादा हमार बलाए बा। यही जानिए हम इतने टेंशन में यही कि हम काव बताई। एको रुपया बुढ़वा हमरे ना ऐसा तक कमाते धमाते कि जाए वही कमाए धमाए कहूँ 2-4 रुपया ले आवे खर्चा बर्चा का। मैं ना जाबे त बिटिया हमार ताना उतर ना पाए। सास ओकर बड़ी लायकदारिन बाटे। वह सारी जिंदगी भतार काटी बोली न बोला करत हमरी बिटिया का। ना जाब तो का करी बहिनी, मुँह चोराई कि तो सर सामान खरीद के लइके जाई बिहान बिटिया खिया। बड़े चिंता में परी यही, एको रुपया हमरे लगे बाय नाही, कम से कम 8-10 हजार रुपया लागे हुआँ की ताई। तीन चार ठो धोती ली, पैंटे बुस्टे कपड़ा ली, लड़िका के ताई ली, मसाला खरीदी। अरे सब खरीदाइन का त बा, तियाल, नुअन, घिउ, यही जान लिया बहिनी, बहुत रुपया लागे के बाय। रुपया एक्कौ नाही बाटे। का जानी बनवारी बेटवा के लगे बाय कि नाही, गोहराए के तनिका पूछ ली वनहू से। त कुछ ना कुछ त करबे करब, ना केहू दे त जात ही दुई बोरिया राई धरी बाटे, वही का बेच डारब बनिया बलाए के। हाँ, नाही तो बेच के अपनी बिटिया के ताई सामान वामान खरीद के लइके जाब, का करी, जो केहू रुपया पैसा ना देता। चाहे छौके भूजे, चाहे ना छौके भूजे, अपनी बिटिया भरे का राई बचाए लेबे। एक डिब्बा तेल ओकरी ताई पेराए के लेहे जाब और 10 किलो राई लेहे जाबे बुकवा लगावे के ताई। अपनी राई बाय, तना सब ले चलते ही बेच के अपनी बिटिया के ताई सामान वामान खरीद लेबे। हैं, नाही त का करी, नोखे हमरे बिटिया के लड़का पैदा भा बाय। बतावा ले, तीन बिटिया बा, एक ठी बेटवा, कुल घरे खुशी मनाए हैं। अपनी बिटिया खिया ना जा तो कितना बड़ा अबजस होए, सर सामान लइके। पहले बनवारी बेटवा गोहराई त देखी कहाँ गए, पूछ ली, दिया तुम्हें पैसा बता ना वही बेची, और नहीं तो बेची न डारब, का करबै? ए बेटवा बनवारी, ए बनवारी बेटवा, जानी कहाँ चला गा बाई, हम नहीं बोलते बनवरिया हमरे कि बोल दिए। बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा। आवा रे माई, काहे इतना तेज तेज गोहरावती है? ए बनवारी बेटवा आई गयो। आवा तो भैया तनके हमरे लगा बैठा तो कुछ काम बा तुमसे। आई माई, बताओ तो का भा, काहे का गोहराई हो? बेटा बैठबा तो कुछ काम बा, बताउबे तो हइये, लेकिन बैठा। ठीक बा माई, बैठी ता, बताओ, बताओ का है त परेशान हमें लागती है। ए बेटा, परेशान तो हम बहुत हइये ही, हम बहुत ज्यादा परेशान ही आज, लेकिन हमरे परेशानी के समाधान तू ही कर सकत है, और केहू ना है भैया। का भा माई, कुछ बतउबू तो? का भाई, आखिर काहे परेशानी है? तबीयत ना ठीक बा? बुखार उखार बा तोहरे? तबीयत ना ठीक हुए तो मोटकी से गोहराई कह दी, गोड़ वोड़ मीन दे, कि तेल वेल ठोक दिए मुड़वा में, ले चली दवाइया कराए लाई। आय माई, का भा, काहे परेशान बहुत लागत है? ए, नाही बेटवा, नाही मोटकी के ना गोहरायो। जौन हमार तोहर आपस में बात होइ जाए, उहे तना बहुत ही है। मोटकी न जाने तबे ठीक बा। हे रे माई, तोहार तबीयत खराब बा, आखिर मोटकी न जाने तो फिर की तोहार गोड़वा हथवा मीजे, सेवना तोहार के करे? अब हम बैठा रहब तोहार सेवा करत नहीं कि हम चाप कार वार करबे, टहल करबे। बेटवा, ऐसे रोकी ता मोटकी का, तू ना जानत्या। जौन बड़की दीदी बाटी बेटवा, उनके जनते रहा तीन बिटिया रही, लड़का वड़का एको रहे नहीं, तब उन्हीं के लड़का पैदा भवा भैया। यही जान लिया आज बहुत दिन पे पथरे पे उनके दूब जामी बा। नेहरा के बेटवा पैदा भवा उनके, तो बड़ा खुशी महन उ बाटे उनके घरे। उनका ननद वनद कहत रही, "बधाओ, बधाओ, भैया लइके आवतिया हैं।" तब उनके घरे कुछ सरसामान पहुँचावे के परे बेटवा। 2-4-10 हजार का खर्चा बाटे। पैसा वैसा हुआ तो देते हैं, सरसामान पहुँचवा दीन जाता है बिटिया खिया। ठीक ताए मोटकी का रोकी ताए भैया, उ ना जनता तो भले रहता है, नहीं तो ऐसा ना हुआ जर बुताए, वैसे तो गुस्साए तो ना मुला देखा चाही बाय, का पता गुस्साए न जाए तो। जिंदगी की न टूटे लड़ी, प्यार कर लो घड़ी बस घड़ी। तो बतिया त सही न कहत हस माई, अगर 1000-500 वाली बात होत तो तोका दे दी था मोटकी के सामान में, मोटकी तो ऐसा कुछ ना बोलत, लेकिन माई 10-10 हजार रुपया अगर मोटकी के सामान दे देहन तुहका बहिनी के ताई, तो यही जान लिया कि मोटकी तो मारे तांडव खड़ा कर दे। अम्मा। मोरे राम, ये माई पूत कवन खिचड़ी पकावत है, ला सुनी त चुप्पे, तब जाई, हाँ नाही त। हम कहत हई भैया, मोटकी दुलहिनिया ना जाने पावत। पे दे देते भैया पैसवा, जाई समनवा ला लीत हम बजरिया से, सड़िया वड़िया ला लीत बच्ची के ताई दुकनिया पर से, और ये नतिया के ताई ला लीत एकाठी बुसट उसट, पैंट वैंट बढ़िया से। बिहाने जाए के बाय ना निकसनवा में, तैसे आज समझ सब लाग धई लीत जुहाई के, बिहान वही लागे चली जाइत। अच्छा तो ठीक बा माई, जो तू मंगती नहीं हो, रुपया तो नाई रही हमरे लगा, लेकिन कलिया हिसाब कराएने 10,000 रुपया भई रही हमार, तो उहे पैसवा धरे यही। मोटकी पूछिस लेकिन बताए ना कि पैसा पाए यही, और हमसे पूछिस पैसा पाए या, हम कहे नाही। जमा करे के टाइम में रखे रहेन, लेकिन तू मांगत यहाँ, तो लिया लइ जा, अपन बहिनी के सामान वामान खरीद दिया हमरे, और चली जाऊ बिहान निकासन में। अरे हमार बेटा, हम बहुत आशा से निराशा होइ गए न भैया। चला, तू हमार बतिया तो मनवत हमार रख देहा, हमका दइ देहा पैसवा, और हम सोचते हैं एक आध दुई बोरिया राई वाई धरी बा, वही बेच बाच के साड़ी वाड़ी लियबा, लेकिन अब तू 10,000 दियबा, तब नतिया उतना अपन 300 उनका ले लियब, गोड़हरा वड़हरा, एकाठी झलुआ वलुआ ले लियब, 10,000 में तो सब मिल जाए, थुअर मुअर, जौन जौन लियबा चाहब। 1000 के साड़ी सब पिताए ले ली, एक एक ठवर, का करी? एक आध 2 किलो मर मसाला ले ली, 5 किलो मसाला ले ली। अरे अम्मा, मर मसाला 4-5 किलो लेहे जाए कि यहाँ बच्ची का खाए पी लिए तो उ कमजोरी ना आवे, तंदुरुस्त बनी रहे, जानती है, हाँ। देखती है बहिनी हरा, भैया हरा, देखती है हमरे उछिन्नी काटू वनवरियों का 10,000 रुपया देत है। इनके बहिनी के लड़िका पैदा भा बाय, आ हमार बेटवा पैदा भा है, तो सुगठ मिर्च गरमा गरमा बूढ़ा खौला खौला हमका एक हफ्ता दिही ही। बूढ़ा के आग लाग गए ही, बरी गरा पैसा कौड़ी ना रहा मर मसाला लावे का। हमार बूढ़ा हमार मनसेधू दुई आँखी करत है कि हम काव बताई। बहुत ताई इनके रुपये बरी गए रही, आग लाग रही। बिटिया के ताई इतना जुगाड़ सोचे बाटी बूढ़ा। जान लिया बहिनी, सौरी में ना हमका शुद्ध खाए के मिला हा, ना शुद्ध हमका पिए के मिला, ना हमार पेट मिजाई, ना हमार गोड़ा हाथ मिजाई। आज तक हमार करिहा ऐसे पिरावा करत है, निहुर के मजाल नहीं ना 1 घंटा टहल कैली हम कौनो। बूढ़ा टूढ़ा तनी कंजूसिन बाटी, कहीं अरे उता नौनिया का तिहाई देख परे, बुकुआही देख परे, मिजुआही देख परे। 50 किलो तो इहे होइ जाए, 10 रोज मिजाउब तो तुहका। यस बाटी बुढ़ंचो। हाँ बेटवा, खरीदब तो ये सर सामान सब खरीदब, जस जस कहबा वैसन वैसन नीक नीक से लेब, नहीं चला खरीदवाए दिया। हमें मौका ना है ना, लिया पैसा तोका देता, जा चली जा फट से लेके आवा, जानियो। हाँ बेटवा, लावा फिर जाई, चली जाई सामानवा लेहे आई। अब जब तू जाबो न जाई, हम ही लेहे आई। अम्मा जा सब चीज लेके आऊ बहिनी, ता कुछ भुलायू ना, जो पैसा हम दीता है और कम परे तो बताऊ, हमें और लेहे आउबे, लेकिन सब चीज बच्ची के ताई ले लिहू हमारी, एका जाने लिहू, कोनो चीज भुलाऊ ना। जाता ही हम ड्यूटी है, जा तू सामान लेके आओ, यहाँ चली जाऊ दीदी खिया। अरे ठीक है बेटवा, हम ना भूला तोरी बहिनी के कौनो सामान, सब कुछ लइके अउबे, घबरा ना, जात ही। का माई, फिर तू जा, हम लावा चली, खाना वाना खाई ली तो वही लागे जाई। जात ही बेटवा, अच्छा हम पैसा लइके। आई तो मांग ली ही 10,000 रुपया दइ देहेन। अब तो मोटकी से बचे के बाय, नहीं मोटकी तो मारे तांडव मचाए दे, तांडव। मोटकी देखे नाहीं ना, चला कौनो बात नाहीं ना, देखे हो तो ज्यादा दिक्कत होता, देखे नाहीं ना तो अम्मा के दे दें, तब लइके गई सामान वामान लइके आई हैं, बिहान जाए बच्ची खिया दे हमें, हाँ नाही तो। नाही, उछिन्नी कटाऊ, बनवरिया हैया काटू, का हम देखब, हम का जानब? अरे हमारे आटे की जान है, बूढ़ा हमका सोट खौला खौला दिए पी। हम ना होई, बिटिया आए ना, तो बिटिया के ताई 5 किलो मसाला तो उबे करे। का भगवती माई धइलिए, से हैया काटू से कहिन हमार लड़िका बा रहा। कहिन जाके मसाला लाइ देते हो। कहिन हे मोटका, बैठी रहो चुप्पे कोने में, यहाँ बैठी है। समझो? भाई हमरे पैसा कौड़ी नाय बाटे। तू एक नहीं एक खर्चा लगाए रहा तू। चुपाई मार के जौन बात तौन खा पिया। वो तोरी ताई मिश्री और मेवा ना लइके आब कि तू का लायक उहे खवाऊब। का भरे मटकी तय काहे बात दानिया साए? आओ भा खाओ। जवन केहे बाटे, उहे देखे रही। कौनो। बियाहू छिन्नी काटू। हमरे लड़िका भवा है, तनके रुपया ना रहे मसाला लावे ताईं। सोझ पिया पिया, हरदी पिया पिया, इनका महतारी 12 दिन बिता दी थी। बहिनी का बताओ तो, अच्छा काटू, 5 किलो मसाला ले आई माई, नहीं तो हमार बहिनिया हाथी ना हुए। उनका हाथी बनाई है, भैंस बनाई है, पड़िया। मेहरारू ना देखी, मेहरारू कैसे भई बाटे। हम दुबरान चल जाबे, आधी हो जाते हम। हे भगवान, कब हम पैसा देहन मोटकी? तोका गलतफहमी होइ गए बा का? चल हमका दे खाना वाना, खा ली, जाई हम काम पे। तोका तो बहुत देखात है पैसा कौड़ी सब, ई सब। अरे नाहीं, तुहे जहर दे दिया, जहर, जहर लेके मार डालब। एका बता दी, तन खाना ना मांग्या तू। हमरे अखिया में पर्दा पड़ा रहा हुए, ना जाने परी माई के देहे हो। 10,000 रुपया भाई हमरे अखिया सामनवा। का झूठा बोलता हो छिन्नी काटू? बाद हमका कुछ कहे ना करे का, नहीं तोहार माई पूता खपड़ी फोड़ डालब हम। आज के बाद हमका कुछ कहे ना, जा अपन बहिन बला लो, है तोहार घर का टहल करे। हम घर का कुछ हइये ना होई, तो बला लो वही का। हमरी ताई हुए तो मजबूरी समझा करा। माई पूता का मजबूरी समझा, मोटका मजबूरी समझे। और कुल घरा तू अल्लाह के दल्ला खा, उड़ाओ, पहिना, ओढ़ाओ, बाकी हमही मजबूरी समझी बस। ए बनवारी बेटवा, बनवारी बेटवा हो, अरे दौरिया भैया ले आइन समनवा। जा तान माई आई गई, जा। का बैठा मुँह फैला घोक कायस? अरे बेटवा, हो नाही का घरा? लागत बा हमार भैया है, आओ नहीं ना भाई ड्यूटिया पर से। अब काव करी बहिनी, बड़ा गंभीर बा सब कुछ। अरे अम्मा, आवत ही, रुकी रहा, आवत ही जल्दी से हम। जा उतारा, जा तो हम आई लदी फंदी आई बाटी गोहरावती है। का बैठा है, जाते नहीं जा। भगवती लूटू नहीं के, 10,000 रुपया इनके बहिनी के ताई निकर गए। ए मनई के ताई ना निकसे इनके, आग लाग जाए, बर जाए सब कुछ। से डुअल जाई तब ठीक बा, नहीं मोटकी गरियावा करे। जाई अपनी माइन के आचर पकड़ के बैठी, हाँ, नहीं तो मोटकी तो तांडव नीक के मचाई सब जानी के। यह बहिनी, देखत यही हमार बूढ़ा ही, यही हमार मनसेधू ही। आज हम गलत कहब तो हमका कहियो, कमेंटवा कइ के बताइ दियो कि हाँ मोटका तू गलत ही अहा। जानियो, देख लिया बहिनी हरा, हमरे लड़िका भवा है, तो बूढ़ा हमका सोंठ पियाए के 12 दिन बिताई। 12 दिन से कही, अब सोंठ ना पियो, अब खाना खा जौन घर में बनत है, बस सब्जी भात, दाल भात, और बाकी और कुछ नहीं। आज तक हमार करिहा पिरात है, 3 दिन हमार पेट में जाए है बूढ़ा। कही, "अरे तरा नाउन का की देख वहू, तौल तौल, 4 किलो लिया थी बुकवाही मिजुआही लइके।" मरे तरा ना न बउसाए, कराए तू है, मिजुआओ खुंदुआओ। आज तक बहिनी हमार करिहा पिरात है बूढ़ा की जाती। छिन्नी काटू बहिनी का देखतिया है, काव काव लावा बाटे खरीदवाए हैं। लेकिन चली देखी त काव लाई बाटी बूढ़ा अपनी बिटिया की ताई। अरे का रे माई, बड़ा सामान खरीद लाए त तो आज। हाँ बेटा, खरीद त लउआ भैन सामानवा, लेकिन भाई 300 गोड़हरवा ना लेहे ही। त माई लइ लिहे के रहा 300 गोड़हरवा, काहे ना लिहू? पहिले आगे तुका लइ लिहे के रहा। ए बेटवा, देखत आ, ऐसे दुनिया में सामान होई गया, कहाँ कहाँ लइके दौरी। वैसे जाब बिहान, वैसे लइ लिया, तोही लागे जाबे। हाँ, नाही तो का करी? मेवा वाला लड्डू बना बनावा बढ़िया बिकात रहा। वही के लेहन ले, बढ़िया काजू, बादाम, किशमिश, मिश्री बस, मेवा सब परा बा है। कहेन लाओ एक ली ले, छुट्टी मिले। हाँ, नाही तो के चले 1 घंटा बनावे। अरे दाम में पाऊ अम्मा लड्डुइया, महंग मिला हुए का मेउना वाला? ए बेटवा, 50 रुपया पौआ। एका देहे बा, तना महंग बा कि हम काव बताई। वही तो सब खर्चा होई गए रुपया। अरे माई, महंग तो हइये बा, कहाँ बा कौन चीज सस्ते मिलती है? सब चीजिए महंग बाटे, जानते हैं माई? रहा वो बूढ़ा घबरा न, खरीद दिया 300 गोड़हरवो, झलुओ, सब कुछ खरीद लिया अपनी बेटी के ताई, अपने नाती के ताई, चुन चुन के बदला लिया माई पूतव से। जैसे जैसे हमरे साथे केहे बाटू, वैसे न केहन तो हमारा नाव बड़की जीजी ना है। घबरा ना बुढ़ंचा, नाही तो। आओ ले बहिनी, थुअर मुअर ना, 10-10 हजार रुपया दइ दीन, अपनी माई का शॉपिंग कइ डारी।